भैया, तू का करत है यार? डॉक्टर साहब, सुबह संझा हम अंडा देई थी। अंडा देत है? हाँ डॉक्टर साहब, मतलब अंडा बेची थी। कितना कमाई लेत है? डॉक्टर साहब, 1,500-2 हजार कमाई लेई थी। ओसे ज्यादा हम तोका दे। का डॉक्टर साहब, अंडा? अरे अंडा नहीं यार, पैसा। अच्छा डॉक्टर साहब। हाँ यार, बोलाए लेंगे हम सब यार, इलाज करावे बिना पता नहीं का जिनका है, सेमरिया में केउ देखातो नहीं ना, हम केसे पूछी? पता नहीं का जनी का करत रहा, लावा फोन लगावत है, एक दाईं और देखी, ट्राई के लिए। जिस नंबर से आप संपर्क यार, मोबाइल स्विच ऑफ कइके रखे हैं यार, केउ सेमरिया में देखातउ नहीं ना यार, अब का बताई हम यार। अच्छा मजाक कइ लेंगे यार। का भैया, तू डॉक्टर साहब है, हाँ? नाहीं भैया, हम लेखपाल है। यार, कपड़ा वपड़ा पहिने एकदम डॉक्टर एक तिरा लागत है। अरे तो का तोहरे आँखी में रतौंधी छाए है, डॉक्टर के कपड़ा पहिरे तोका डॉक्टर नहीं देखात ही? आ यार, डॉक्टर साहब का यार हियाँ खड़ा होइके का करत है? आ यार, घाम लाग गा रहन ना, सुहतात रहे हैं। का मजाक करत है डॉक्टर साहब? आ यार, मजाक तो हमरे साथे जोखू पंडित करत हैं। जोखू पंडित तो हमरे पापा के नाम है। आ यार, मोबाइल रख ले हैं, उनके मोबाइल स्विच ऑफ आवत है यार, तू पता नहीं क्या बतावत है। मोबाइल तो हमरे पास ही है। आ यार, का घर के नंबर और कौनो नहीं ना? आ यार, जात ही भैया लइके आवे। आ यार, लंठा है का यार एकदम तू? काहे? अब तू जाता है मोबाइल नंबर लावे, लइ चला सीधा हमका कि तू बतावता। की हवा हुआ है कि नहीं? चला यार, तू पता नहीं का जनी का मजाक करता है। बोलाए लेंगे सेमरिया में, नहू सब मजाक करे लगा थी। यार डॉक्टर साहब, पाँच छह जने आएन, हाँ। लेकिन रुकिस नाही। का हो? यही भैंसिया। आ यार, हम आदमी के डॉक्टर हई तो तू हमका भैंस गोरू के इलाज करवावे ला आया है? अरे यार, तू पागल हो गल हा का? नहीं डॉक्टर साहब। जोखू पंडित के घरा यही है? हाँ डॉक्टर साहब, जोखू पंडित के घरा यही है। ओ तेरी, हमरे गाँव में दुई जने जोखू का कहत हिन पंडित हैं। यार, तू हमका यार गोरू के दवाई करावे ले आया, हम आदमी के हैं। चला, लाई चला यार उनके हियाँ। चला, आवा चली। तोका पहिले बतावे के रहा नहीं। आए हो, आई गवा, गवा। हाँ डॉक्टर साहब, यही घर आया। अच्छा, घुरावा तो फिर। जोखू, ए जोखू। आ गया डॉक्टर साहब। आ गया डॉक्टर साहब। काहे बड़े गरमाता हो डॉक्टर? आ यार, इन भैंस का हमका चेक करावत हैं यार, हम मनई डॉक्टर है तो भैंस के चेक करावत हैं, और जोखू पंडित पता नहीं का इनके बाप के नाम है। दरअसल डॉक्टर साहब, जोखू पंडित इनके बाप के नाम है, जोखू पंडित हमरे बाप के नाम है, ना मिस्टेक होई ना। भैंस के हुआँ देखावत हैं यार, हम भैंस के डॉक्टर लागत ही। डॉक्टर साहब, इतना लगबे करत है हट्टा कट्टा। हट्टा कट्टा लागी, चला यार, ले आ, नहीं चला। जात है डॉक्टर साहब। जा। आवा डॉक्टर साहब। यही, यही। ये नहीं, नहीं? हाँ डॉक्टर साहब, नहीं। का भा है इनका? डॉक्टर साहब, ये बताओ पहले, तोहार फीस कितनी है? भैया, हमार फीस 600 रुपया है। ओमा 300 कम कइ द्या। आ यार, घरे घरे जाए के हम आदमी के चेक करी और तू बतावत हा 300 रुपया होई में कम कइ द्या। हाँ, तो बीमारी का है पता लगावा, हम काहे बताई? अरे भैया, बीमारी न बतौब्या, ट्रीटमेंट कैसे करब? डॉक्टर साहब, इनके चक्कर आवत है। हाँ। पलटी करत है। अच्छा। हाँ। अब भैया, लमसम कई फेरा सुबेरे से चक्कर आए है? डॉक्टर साहब, हम कॉपी किताब लेके लिखत तो है नहीं, कई बार आया है, कई बार नहीं। अब भैया, हियाँ बांस वांस के कोठी ओठी आए को? हाँ डॉक्टर, है तो। तो का कटवाई लिया। काहे डॉक्टर? फूल उल के, मतलब फूल उल के बतासा उतासा दुकान यहाँ ही है को? अरे यार डॉक्टर साहब, डॉक्टर नहीं का जनी का लगाए है, का हियाँ कोनो बियाह शादी परा है का? भैया, कल के सूरज न देख पइहें। अरे डॉक्टर साहब, अबे तोका प्रेम से लै चलम, कमरा में बंद करके गिरा के मारब। दूसरा डॉक्टर बता रहन कि अबे बहुत दिन जिइहैं, और तू बतावत हा कल के सूरज न देख पइहैं। सही से चेक करके बतावा। आ यार, गलत नसा पकड़ ले रहे यार। आ यार, हमका लागत है तू झोला छाप डॉक्टर है का? पैसा दे के डिग्री लइ ले है और कुछ नहीं। अरे यार, फिजिशियन डॉक्टर है यार। दिल्ली में तीन मेडिकल है, कलकत्ता में चार मेडिकल है और कानपुर में एक मेडिकल है। अच्छा डॉक्टर साहब, तोका देख के लागत नहीं तोरे को पान के गुमती होई। अरे यार, फिजिशियन डॉक्टर है यार। फिजिशियन है सब है। डॉक्टर साहब, चेक करा यार सही से, देखा। भैया, इनके टेस्ट करावे के पड़ी। डॉक्टर साहब, का टेस्ट करब यार? 5 दिन के समय बर्बाद जाई फर्जी, इससे अच्छा T20 ना खेला जाए। हाँ यार, एकदम तू लंठा है का यार? का भवा डॉक्टर साहब? बतावत है, इनके जांच करावे के पड़ी, चेक करे के पड़ी इनके। तो जांच करा ना। लाओ, सामान निकाला एमा से। अरे यार, टार्चिया जलते नहीं ने यार। अरे यार डॉक्टर, तू लंठा है का? का बा भैया? उल्टा पकड़ा यार टार्च। अरे यार, उल्टा। भैया, इनके खूने की कमी है। डॉक्टर साहब, खून की कमी है इनके? हाँ, खूने की कमी है इनके। और इनका जानत हा? का हो, तोका रात मा या दिन मा धुंधलापन देखात होई ना? हाँ, डॉक्टर साहब। हाँ, भैया हो। हाँ, डॉक्टर साहब। इनका हरी पालक, हाँ। करेमुआ, हाँ। करेमुआ के साग, हाँ। और बढ़िया बथुई। हाँ। समझत हा? जौन तलौना में फरत है? हाँ, वही। अच्छा। हरी हरी जौन रहत है। हाँ। ओका सबका खियाओ, देखा ऑटोमेटिक इनका देखाई देगी। हमका तो ना विश्वास है डॉक्टर साहब। आ यार, 101%। प्रूफ कइके बतावा। भैंसी का कबो देखे आ चश्मा लगावत? नहीं डॉक्टर साहब। देखा, उन सब हरी हरी बढ़िया घास खात यहाँ, चर्बी खात यहाँ। तो सोचा उनका सबका, देखा उनका कभो नहीं धुंधलापन नजर आवत ना। हाँ डॉक्टर साहब, सही कहा था। हाँ, तो वही चीज तो बतावत ही, भैंस कभो लगौबे नहीं करती चश्मा। उनका जीवन भर बीत जाता उनके। अच्छा डॉक्टर। हाँ, तो वही चीज इनके बढ़िया, इनका हरा हरा चीज, सब साग सब्जी खियावा। अच्छा डॉक्टर साहब, चला ठीक है। हाँ, देखा है, मैं एक ठे इंजेक्शन लावा लगाई दी इनके हम। अच्छा डॉक्टर साहब। हाँ, और का? ना डॉक्टर साहब। का डॉक्टर साहब, के पहले से दवाइया भर के रखे हैं? आ यार, हम काहे के मतलब है कि का आदमी के पियास लाग रहा है, का कुआं खने? नहीं डॉक्टर साहब। हाँ, तो इससे बढ़िया है कि फर्स्ट क्लास बढ़िया बंदूक भरे रहा, बढ़िया केवल गोली मारे मारे के रहा बस। डॉक्टर साहब, बंदूक हिया का? अरे यार, कहावत में मतलब सब एडवांस रखे रहा भर भूर के। अच्छा डॉक्टर साहब। और का? का डॉक्टर साहब, फूंक लगावा जात है? अरे यार, मलत है कि दर्द न होए। हम एक ठाई देखे रहे कि दवाई लगावत हैं। अरे यार, दवाइया पिए रही थी ना। अच्छा डॉक्टर साहब। लइके कहाँ कहाँ एक थी लइके ढपनी लइके ओका टहरी। अच्छा डॉक्टर साहब। कहा थे डॉक्टर साहब? हाँ, बोला। तोहरे को दे बच्चा डॉक्टरी पढ़त होइहैं ना? हाँ यार, हमार अबे सदिये नहीं भया है, तो लड़का बच्चा कहाँ से पढ़िहैं डॉक्टरी अबे? अच्छा। कहा थे डॉक्टर साहब? हाँ, बोला। बियाहवा समय से कइ लिया, उमरिया बीती जाती है। अब भैया का बियाहवा ना करब तो उमरिया हमार घट जाई का? डॉक्टर साहब, हमारे का मतलब है कि बियाहवा कइ लिया। हाँ। अपने बियाह के एंजॉय करा और का। अब भैया समय आई तो सब कुछ कइ लेबै। अच्छा डॉक्टर साहब। हमार कमवा करइ दे बस हमका। अरे डॉक्टर साहब। हाँ बोला, का बा, कहा था? सुइया कितने मिलत है? 3 रुपया के। अच्छा। अरे यार, हमका सुइया लगाए ले जा। ठीक है डॉक्टर साहब। अरे डॉक्टर साहब। का बा, कहा था? ज्यादा करबे तो भाई सुइया चाप देब गड़िया में भाई तोरे हम। ज्यादा डॉक्टर डॉक्टर करे हा ओइमा। अच्छा डॉक्टर साहब। कहा था डॉक्टर साहब? का बा यार भैया, का बा, कहा था? भैया तू का करत है यार? डॉक्टर साहब, सुबह संझा हम अंडा देई थी। अंडा देत है? हाँ डॉक्टर साहब, मतलब अंडा बेची थी। कितना कमाई लेत है? डॉक्टर साहब, 1,500-2 हजार कमाई लेई थी। ओसे ज्यादा हम तोका दे। का डॉक्टर साहब, अंडा? अरे अंडा नहीं यार, पैसा। अच्छा डॉक्टर साहब, चला डॉक्टर साहब, तोरे साथे हम चलब, एमा वैसे सही कमाई ना है ना। चला ठीक है, चला।